काउ बताई मझली भौजी, काउ ना बताई मझली भौजी, छोटकी भौजी, अम्मा के तो हम बहुत नीक महतारी आपन समझत रहने, छोटकी भौजी, मझली भौजी, लेकिन अम्मा तो हमार गटइये काट ली। हम ना जाने अम्मा हमरे साथे अस करिहैं, एतनी घाट। बताओ, जेतनी रुपया धरे रही हमें दिए के ताई, सब उठाए के दइ दी मोटकी भौजी का। बताओ, राखी के बंधाई अबकी हमें कुछ दइहैं ना अम्मा, कि कुछ दइहैं तुम्हें। हर साल आवत रहन तो लाख 2 लाख के तो हमें हार दियत रही, गटई के साड़ी धोती दियत रही, अबकी हमें राखी के बंधाई कुछ न दइहैं। अरे जिन रोआ हमार बिट्टी, जिन रोआ, काहे के अस रोवतिया हा? अरे अम्मा न दइहैं त न दिहैं, हम तो दियबे तुहका। जौन हमरे भगवान जुरे जुहाए जौन दइहैं ओका हम तुहका दियब, जौन 16 32 आना हमरे रहे। घबरा ना, अब तोहरे अम्मा के तरह तो हम ना दे पाउब बिट्टी लाख 2 लाख के हार, और जौन है गहना, यहाँ के 200-300, 400 का साड़ी धोती तो दे सकी थी बिट्टी, लेकिन रोवा ना, अब ओतना हमरे लगे ओतनी पहुँच ना, ओतना बौसाई ना, न काव करी। अब तोहार अम्मा जो तोहार नाहीं तोहार उ करती हैं, तो अब हम काव करी, वो हमरे सबही, हम तो सबही तुम्हें दुलछे नाही ना। हाँ बिट्टी, रोवा जिन, रोवा ना। तू जानती है अम्मा रिसियाई गई बाटी त ना बोलती है, तो का हम सबही रिसियाई गए ही? हाँ, जहाँ चाहे बोले, चाहे ना बोले, हम सबही आना, हम सबही पठाउब, जौन हमरे सबके रहे, जौन दियब लियब। जाए मोटकनो भैंसियो ले लिए बूढ़ा का रहे, उनका बूढ़ा का गया बनारस करे, वही मोटकनो करिहैं गया बनारस। रो ना बिट्टी तू, रो ना, तुका हम नंबर 1 के साड़ी दियब लाई के ना ससुरे जाए के ताई, 1000 के बढ़िया साड़ी दियब बेहतरीन। चिंता ना करा बिट्टी, रोवा ना। राखी के बंधाई तोहार भैया ना आए ना, लेकिन तोरे भैया से फोन करे तो वही लगे कही कि तू कमा कमा देहे रहा अपनी माई का, तोहार माई सब उठा उठा मोटकना भैंसिया के दिए, उन्हीं के नाव करती है खूब। आ तू कमाए कमाए देहे रहा। देखा रोवा ना बिट्टी, तोहार भैया फोन करे तो हम कहब कि बिट्टी के राखी के बंधाई, हमें दिया पैसा वैसा, हम साड़ी वाड़ी खरीद के दी। रोवा ना। ठीक है भौजी, ठीक है, हमें देव चाहे ना देव भौजी, तो कुछ इतना तू हमें कह दो, जान लिया कि हमरी ताई बहुत कियो भौजी। हम पावे के ताई राखी ना बांधी थी कि हम पावे के ताई राखी बांधी थी। हमें चाहे कुछ दिया चाहे ना दिया, लेकिन हमार भैया बना रहे, हम हर साल ऐसे राखी बांधा आई भौजी, उहे हम चाही थी बस। रोवा ना बिट्टी, रोवा ना, देखा अब हमरे आँसू अब गिरे लागे, हमरे माखा लागत है, रोवा ना बिट्टी तू, तुका देख के यही जान लियो, बूढ़ा टूढ़ा जवनिया है, गजब बूढ़ा हम ना जानत रहन, अपन बिटिया भुला गई है पतोह के आगे। अस मोटकी भैंसिया न जानी कौन जादू टोना कइ दिहिस बुढ़िया का, अपन बिटिया भूल गए। हाँ बिट्टी, तू चुप रहा, कही तहार रोवा ना। देखा तहार भैया फोन करे तो इतना 2000 का साड़ी लिया, पैसा दिए, कह दिया, दिया हम बिट्टी के साड़ी लिया, राखी के बंधाई, आई बाटी राखी बांधे। चुप रहा बिट्टी, रोवा ना। काव बताई मोर बहिनी, हम सोचे रहने कि कुछ भैया से मांग लियब, कुछ भौजी से मांग लियब, कुछ माई से मांग लियब, होइ जाए लाख 2 लाख 2.5 लाख रुपया, अपने छता पर लेंटरवा डरा लियब। अबकी हमरे लेंटर नाहीं परत है रखिया का बंधैया, लेकिन ई हमार महतरिया तो एकदम से हमार सब गोड़ के बहाई दीस। अब उन्हीं बड़के भैया के आशा बाय, उन्हीं से मांगी चली, का पता न दइन दिए, हमार लेंटरवा परिन जाए। अबकी भैया से कह दी, भैया रखिया के बंधैया हमें 2 लाख रुपया दे दिए थे भैया, लेंटरवा छड़वा ली तो अपने घर पे पनिया बरसत रहे, जान लिया बड़ी परेशानी होत है बहिनी। का भवा बिट्टी, काहे वहरिया का मुँह घुमाए लिहू? का भा, कुछ हम खराब बोल देहन का? कुछ नहीं भौजी, काहे को ना घुमाए लेहन भौजी, हम तुमका कुछ ना कहत है भौजी। तू तो हमरी सबकी ताई नेक नहीं है, वनही बड़की भौजी तो हमार गटैया काटती है कि जौन हमरे अपने कब्जा में कैली। अम्मा हमसे बोलत नाहीं ना आज। अच्छा ठीक है बिट्टी, पहले तू अपन आंसुइया रोका, चुप होई जा, एकदम चुप हुआ बताई। ठीक है भौजी, फिर जाई बड़के भैया के रखिया बांध दी, नहीं कहूँ खेते से आने चला जाइए तो हम रखिया न बांधे पाउब, संझा ले अइहैं फिर कहूँ जाई बांध दी। नहीं, नहीं, जा बांध दिया बेटी, नहीं वे खेते से आने चला जाइए तो उनके लौटे का ना टाइम होता है। बस हाल ये है, केहू मिल जाए तो बतलाए लगे तो ये रात जौन मनई है। आ हे बेटी, काहे न अपने बड़के भैया से मांग लियो 1000-2000 रुपया राखी के बंधाई, का पता धरे हुए दियबे करे। हाँ बेटी। हाँ बिट्टी, तोहार भैया खेतिया में जौन रुपयवा कमात है, का कहूँ के दूसरे के दियत है? जौन है, सब अपने लगात रखत है, गेहूँ बेचे, धान बेचे, मान के सब हुआ था खेती में, अपने लगाए रखत है, घर रहत है, दूसरे के ना दियत है, ओका तोहरे अम्मा को ना दियत है। तो ऐसे बिट्टी तो उनके लगत रुपयवा होबे करे, काहे के 2000 मांगू, जहाँ जौन मन कहे तवन मांग लिहू, ओमा का? ठीक है भौजी, जात ही बांध दिया भाई, जौन मन कहे भैया, तवन आपन दे दई है। हम केहू से मांगब वांगब ना भौजी, जानिउ, मांगे से नाय मनई के धन होइ जात है। भाई बहिन के प्यार आई बना रहा, ऐसे हर साल राखी बांधी अपने भैया हन के हम, चाहे हमें कुछ दियो चाहे ना दिए केहू, हम पावे के ताई ना बांधी भौजी हो राखी। अब बताई मोर बहिनी, अगर भैया दे देते 2 लाख रुपया तो हमरे घर पलेंटरा पर जाते। जात ही भैया से कहब कि हे भैया, रखिया के बाद भैया दे देता 2 लाख रुपया तो हम बड़ी खुशी होइ जाइत। का भा बिट्टी, काहे का बगलिया मुँह कइ के लिया, तो कुछ गलत बोल दी थी का? का कहती आप भौजी, हम काहे के ना बगलिया मुँह कइले हन, बस ऐसे हमार मन कह दी। ठीक है मझली भौजी, छोटकी भौजी, जात ही भैया के बड़के राखी बांधे। ठीक है बिट्टी, जा बांधी आवा। अरे ओ जीजा, जीजा, अच्छा जीजा बतावा, अबकी राखी के बंधाई अपनी दीदी का काव दिया कहा? काव बताई सढ़ुआइन, हम तो कुछू ना दिया तही अपनी दीदी का राखी के बंधाई। काव दिया बा, काव हमरे लगे है ये बाय, हमरे लगे पैसा कौड़ी है ये रहे तो कौन पैसा कौड़ी दिया बा राखी के बंधाई? अरे जीजा, यस तो ना कहा तोरे पैसा नहीं ना, एकदम से इतना खाली हाथ तो ना कैले है, कुछ तो दिया बा करबा अपनी दीदी के राखी के बंधाई। भैया, ओ भैया, लावा रखिया बांधी, नहीं तू कहूँ खेत से वाने डोल जाबा, हम हियरत रहबै। जाई बहिनी, आ गई जीजा की बहिनी, नहीं तो कहीं हिया नेपाय के ताए खाई बाटी, का जानी काहे के ताई। लावा भैया, लावा बांध दी रखिया सुबेरे सुबेरे। आ बहिनी लिया बांध दिया, नहीं चला जाबे, गोरू बछरू खोल दिया बे, तो तू आशा लखा कर, संझा होइ जाए, हम लौटत ही लौटत हमें। लिया बांध दिया त जाई। ले बहिनी फिर बांध रखिया हमरे। भैया मेरे राखी के बंधन को ना भुलाना, भैया मेरे अपनी प्यारी बहन को ना भुलाना। अरे बहिनी, तू घबरा ना, तुहुका कहाँ हम भुला नहीं। यही नात हम तहार इंतजार करते हैं कि आवे हमार बच्ची रखिया बांध दिए हमरे, तो फिर हम जाई। अच्छा भैया, एक ठी बात कही हम तुहुका, बुरा त न मानबा भैया? कहा बहिनी, कहा, कौन बात यह कहवैया हो, हम बुरा न मानब। यह कहत रहन भैया कि ज्यादा न देते रखिया के बंधोइया, ज्यादा न देते, 1.5 लाख रुपया दे देते तो घरा पर लिंटर छड़ा ली। तो भैया का बताई, बहुत मुसीबत यह है। रखिया के बंधैया दे देते 1.5 लाख रुपया, बस लिंटरवा छड़ा ली तो भैया अपने घरा पर। ठीक है बहिनी, जब तू मांगत यह 1.5 लाख रुपया ना, तो तुमका हम 1.5 लाख रुपया दियब। तू घर पर लिंटरवा अपने छड़ावा, घबरा ना, चिंता ना करा। काहे का घर पर लिंटरवा ना परे, बरसात महीना सब पानी वही घरे में का जात हुए, छड़ा लिया लिंटरवा। ठीक है भैया, बहुत डरा डरा हम कहत रहन भैया, हम कहन कहीं हमार भैया कुछ दिए कि ना दिए। नहीं डरा ना बहिनी, हम तुका दियब, जब तू मांगत या तो हम दियब, अपनी भौजी से ना बताऊ बस। अच्छा, तैहरी राखी बंधाई होती है का? राखी बांधती है का बच्ची अपने भैया के? का करी बड़की भौजी, हम कहन भैया के रखिया बांध दी, नहीं कहूँ डोल जइहैं तो के बांधे? हेरा करबे 1 घंटा, हम कहन लाओ बांध दी सौकेरे सौकेरे। हे बनवारी जी, का दिया ता हो अपनी बहिनी के रखिया बंधाइया तू? का दिया ताई रे बड़की, कुछ तो ना दिया ताई, हम कहन बता बड़की भौजी दइया लाओ रखिया बांध दिया। हम तो भाई कुछ ना देन, देखत या बनती तो वही रखिया बंधाउते तो वही हमार बच्ची बांधती है। जरूर तू अपनी बहिनी के कुछ न कुछ देता हुआ बात हमारी चोरी। का तू हमसे बताउबा के का दीता है? बांधत यहाँ एक ठी धागा के लाके राखी 5 रुपया वाली, और एक ठी लड्डू लेके चली आई बटी, एक पीस बर्फी। इनका 2 रुपया पैसा देहना का बता दीता है, नहीं अगर सुन ले ना तो भदरा उतार लेबे हम, जान गया कि नहीं? 200-400 रुपया दे देहा, अपन साड़ी धोती खरीद ले, चलिए पहन के ससुरे के पानी, जान गया? और ज्यादा दे लिया कोशिश की है ना, नहीं ठीक है ना खाए। अरे हम राखी बांधा जाए बा। अरे भौजी, का हुआ, कहूँ दूर ना गए ही, का थुआ झारा तै दी झारा, जौन कुछ भैया देहे हुए हमका, काहे घबरात या भौजी? अरे बिट्टी, अपने भैया के रखिया बांधू। हाँ अम्मा, बांध देने परे भैया के रखिया, लावा रखिया के बंधैया देबू ना। काउ बताई बहिनी, आइ गए बुढ़िया, टुढ़िया नरक कइ दिहिस, नहीं तो हम दिए न दीत एक्को चवन्नी। मुला का करी, बूढ़ा के आए से हमें मुँह बंद करे परे बंद, नहीं तो बूढ़ा कहिए कि हमरी बिटिया के देख के जा रहा थी बहिनी, जौन 1.5 लाख रुपया देहे बाटी रखिया बांधे का ना अपने हमरे भैया के, उहो बुढ़िया ले ले। काउ बताई, यही से हमरे बड़ी डर लागत है। बोला बना, बोला बनवारी जी के तहकियातिन में रहब बहिनी, लखै करब जात ही नहीं हरे, और उनका साथे लइके जाबे राखी बांधे। हियाँ छोड़ के ना जाओ, राखी बंधाई ली, नहीं पता लागे अपनी बहिनी के दई दई है ये। हम जानी थी राखी के बंधाई। वैसे तो पैसा सब हमारे खाता में जमा किहे बाटे, इनके खाता तो पैसा वैसा है ही नहीं ना, काव दियबै करिहे अपनी बहिनी का, ओका तो हम जानती नहीं अही। अरे बिटिया बांधा बांधा, घबरा ना, तोहरी ताईं गटइया के हरवा बनवाए के धरे अही। जाने बिटिया, चिंता ना करा, दियबै तुहका राखी के बंधैया। लावा फिर अम्मा दिया बिट्टी का, का दियार करती है, लावा दिया राखी के बंधाई, हमारी बहिनी का हार वार, साड़ी वाड़ी अकाठी। बताओ ले बहिनी, बूढ़ा अपनी बिटिया के ताईं हार बनवाए हैं, हार। अब का बताई बहिनी, कहू ना सकित, काहे से 1.5 लाख रुपया लइ लेहे ही बूढ़ा से ना। ऐसे अबे बोलब तो कहिहैं कि मोटकी बड़ी लालची बाय। यह है कि बूढ़ा से ऐसे कहा, "अम्मा, हमारी ताईं हरवा ऐसे बनवा दे तो भले रहता है।" ये देखा बिट्टी, तोहरी ताईं हार बनवाए अही, लिया। ये या तोहरे राखी बंधाई नियगा चारा। लइ जा अपना। यही लागे धइ लिया, साड़ी धोती फिर जाए लगबू त लिहियो। हाँ बिट्टी, बड़की दुलहिन, देखा तो हमरे रूपा बिटिया के हरवा कैसा है, ठीक है? गरन सोनरवा खेस बनवा के लाइन बहिनी, नीक है, देखा तो। अरे या मोरी माई, ई तो बुढ़िया बहिनी, ई तो बड़ा भारी हार अपनी बिटिया के ताईं बनवाए बा। जेतनी रुपया हमें देहे बा, ओके दुगना है, हम त लगाए बा बहिनी हारे में। तो कम से कम 3 लाख के बना हुए हरवा। हाँ अम्मा, हरवा तो बड़ा सुंदर है। अहे अम्मा, बहुत रुपया लाग हुए ना, 2-3 लाख रुपया लाग गए हुए हरवा बनवावे में। ये बड़की दुलहिन, एका ना पूछा कई लाख रुपया लाग, सीधा सीधा में 4 लाख रुपया लाग गया बिटिया के हार बनवावे में, यही जान लिया। मैं तो बहिनी एको रुपया के आशा नाई रही, हमारे अम्मा 4 लाख के हार दियती हैं, 4 लाख के बहिनी। हम जानती ना रहे हमार अम्मा एतरा मोहात ही हमका बहिनी। भैया 1.5 लाख रुपया कहे बाटे दिए के, इनसे तो रुपया लइन लेबे। अम्मा से जौन लेत है लेती नहीं, भौजी खूबे मूड़ब। बहुत बड़की भौजी हमसे चतुराई किहे रही ना, अब इनका मूड़ब कस के हम। ये तब अम्मा कौनो जरूरी रही का 4 लाख के हार बिट्टी के ताईं बनवावे का? किंचा कमै गम्हीर बनवाए होतू। का भवा बड़की दुलहिन, तुहें दिक्कत होती है का कौनो? हरवा अपनी बिटिया के दीता है तब। नहीं, नहीं अम्मा, कौनो दिक्कत ना होती है, दिया, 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 हम कुछ कहत ना, बस ऐसे मुँह से निकल गवा।